हे झिंगन। का भैया? तनी एक ठे भाई बल्ब दे दे। बल्ब दे दी? हाँ। का करबे बल्बवा? अरे लाइन खींचब यार, और का करब? लाइन खींचबे? हाँ। तोहरे कहाँ कनेक्शन करावे भर के पैसा मिलू भैया? तो हम कहाँ कनेक्शन करावत हई भैया? हमार लड़कवा तार लइके आवा, बसवरिया में की खींचत लग गवा, घरा लटकाए देबा, बल्ब दे दे, हम लइया थी लगाई बरी हमार। मतलब चोरी चोरी खींचत है? यार तोहार का जात बा, हम चोरी से खींची चाहे जैसे खींची भैया, तू बल्ब दे, तोरी के बल्ब फाने आए ही ने। ठीक बा ले। ए! का? पैसवा दे जा। कै रुपया का बल्ब हुआ? 20 रुपया। तो 20 रुपया हमरे खतवा में लिख दे, देम ने का? खतवा में लिख दी? हाँ। का मेलू भैया, बल्ब तो जलाए दे है। हाँ झिंगन भाई, बड़ी मेहनत करे, हमार लड़कवा तार खरीद के ला रहा, हम तोरे के यहाँ बल्ब उधारे लाए, अब इन खींच खाच के जलाए ले कैसो। सही करे। ई के ह? कि जेई साहब हैं, तू चोरी से लाइट जलावत रहे, हमके लाओ तो तुम्हें पकड़वाए दी। करे यार झिंगन, ई कवन काम करे भैया? हमरे घरे लाइट ना हो, केहू घरे ना जली। ए जेई साहब, बड़े मेहनत से लगाए है, उधारे बल्बवा लाए के। बल्बवा ना, तोर ऊपर एफआईआर करम। हे जेई साहब, एफआईआर मत करा, हाथ जोड़त है, बड़े मुश्किल से हम चोरी चोरी जलावत रहे, अब कनेक्शन कराए लेब। ओकर हम जिम्मेदार ना बाटी, एफआईआर करब तोरे ऊपर। हे झिंगन हे, तनकी भैया एक ठे मसाला दे। को मेलू भैया, तोरे साथे में इतना गलत करे, तू लाइन घींचे, हम जेई बुला के लइए, तोहार तार कटवाए दे, ओकरे बाद तू हमरे दुकानी पावत है। मर्दवा गाँव के मनई होए, तू इंसानियत छोड़ दे, हम इंसानियत ना छोड़ दे भैया, हम तोहार दुकान ना छोड़ब, तू एक ठे हमें मसाला दे। ले मेलू भैया। को भैया, तोहार ई मसलवा डेट एक्सपायर हो। अरे मेलू भैया, हमार मसलवा डेट एक्सपायर ना, हमार पूरा दुकनिया समझ ला डेट एक्सपायर हो। हे साहब, हे, कुल सामान डेट एक्सपायर बेचत हो सरवाई। देख ले, मसाला डेट एक्सपायर हो, कुल सामान एकर डेट एक्सपायर हो। तुरंत इनकर दुकान सीज कर देना, जेल भेजवाई। तुरंत सीज करा साहब। को मेलू भैया, ई का कह दे है? करे सारे, तोरी के यहाँ से हम 20 रुपया के बल्ब उधारे लेके चला गए, तू जेई साहब के लिया हमरे घरे पहुँचा के हमें पकड़ाए दे है और तोहरे दुकनिया के हमने पकड़ाई। चला। चल सारी। थाने चला। डेट एक्सपायर बेची है सारा। हे चाचा। का हो भैया? अपने लड़कवा के बियाह करबे? को मर्दवा पगलान है का भैया तू? अबहिन हमार लड़कवा सार कै दिन के हो, जौन ओकर बियाह कर देई? अरे हमरे ससुररिया वाले हमें बहुत परेशान करे हैं। एक ठे हमार सढ़ुआइन बड़ी निक के हो, हम सोचे तोहरे लड़कवा से करवाई देई। निक के हो भैया, और कतो तू करवा दे। अबहिन हमार लड़कवा पढ़त लिखत बा, ओकर बियाह ना करब। चला ठीक हो तब। हाँ। ए बाबू। का रे? तनी आवा। का है बताओ? को मर्दवा, जब उन तोरे घर आयन, कहते हमार सढ़ुआनिया बड़ी निक हो, अपने लड़कवा के बियाहवा कैलत काहे ना करते? तै सारे अबहिन 15 साल के ना भए, तब तक तोर हम बियाह कइ देई? बिहान जब ना होई बियाहवा ने, चला हुई नून सतुआ ले खोजा। बियाहवा ना होई? और का? काहे ना होई तोर सारे बियाह? बियाह होई तोर, अबहिन तै पढ़ लिख। पढ़ब लिखब ना, हमार चाहे जैसे बियाह करावा। चल सारे ई लागे, उनके घरे तोके लिया चलत हई हम। हाँ, चला। हे सोनू, हे। का हो चाचा? तनी रुक भैया। का भाई? चलते भैया अपने सढ़ुआइया के देखाइ देते, अगर निक होत एकर बियाहवा कराइ दे सारे, हमें बहुत उल्टा सीधा बोलत भैया। तो जा कपड़ा वपड़ा पहिर के आवा, चल अच्छा दिखाई दे। कपड़ा का पहिरब भैया, यही लागे चल देखते आई। चल अच्छा। बाबूजी गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा। और का भैया, का हाल बाटा, कैसे बड़ा बिन नहीं आई है? कुल ठीक बा, तनी हरन आवा। अरे उहे जवन सढ़ुआइनिया के बियाहवा करे कहत रहा है, लड़िकवा के बाप आए हैं देखे बदे ओके। अच्छा, अच्छा, आवा। देख भैया, का? तू खटिया निकारा भैया, ये बैठे, हम लड़किया के लिए आवत है। ठीक। देख ला भैया, ये हमार लड़की बा है। खुश रहा बिटिया, खुश रहा। लड़की त भैया तोहार एकदम फूल जैसन बा। का रे झिंगना, देख तोके निक लागत बा? बाऊ, लड़किया त निक बा, लेकिन लड़किया के बपवा जैसे कोयला लागत हो। करे सारे, लड़किया के बपवा से तोके बियाह करे क हौ, लड़किया से बियाह करे क हौ? नहीं बाऊ, लड़की हमें पसंद बा। चल यहाँ आओ। करे झिंगना, लड़की त पसंद बा, दहेज उहेज केतना मांगी? को मतलब दहेज लेबा तुमने बियाह करिहे? काहे ना सरऊ करिहे, बिना दहेजो के बियाह करब तोहार? तू चाहत का है बताओ, हमार बियाह होए ने? करे सारे, बियाहवा तोर होता हो, दहेज बताओ केतना लेई? को मतलब हमने खुदे मड़ई में रहत है, उन्हें तोहे का देइहे, वैसे कैला बियाहवा। चल सारे, भैया तोहार लड़की पसंद बा हमने के, बियाहे के दिन कहिया रखिया है? को मर्दवा, जब तोहन लोग के लड़की पसंद आई है, लड़की वालन के लड़किया पसंद आई है, कौन दिन पाती धरबा, तुरंत बियाह कैले। बाऊ, एन सहिए कहा था, नहीं लागे विदाई करावा, लिया चला अपने घरे। जो पतोहिया कपड़ा उपड़ा अपन ले ले, चल ही लागे। पतोहिया हाथ गोड़ धोए का ये तनी दू रोटी लाओ खा ले। का रे सोनू तै कहाँ? उहे आ रे चाचा, दी सढ़ुआइनिया खाल चल लेवे। ले ले। हाँ। कहाँ से आवत है पतोहिया? घर है बाऊ, जीजा की है, काम रहा। हो ये कमवा? हो ये। का हो, कहाँ से आवत है? अरे, ई सढ़ुआइनिया के लगे गए रहे, फोन कर रहा है, कहा कि हो ना जिया, तनकी घरा चलावत अब यार है। कहाँ जात है भैया? अरे सढ़ुआइनिया फोन करे से चाचा, तबे भागल आवत ही मिले बदे। रुक भैया एक मिनट। हे झिंगना, तनी जो अपने मेहररुआ के लिया का तो। ठीक बाबू। ले बाबू, लिया का ये? ले ये सारे के तहीं राख। वहीं राखी? ए, सारे दिन भरे में चार दाता ऐसे मिले आवत है, ई तो से मिले जात बा, न तै रह पावत है, नहीं रह पावत हो। ले ये तहीं राख, हमरे बेटवा के बियाह करा के सारे तै फंसाए दे। बड़का सारा तू जीजा भाई, ये सढ़ुआइन बा है। ओए सोनू, सोनू। हाँ? ओ मर्दवा, अबहीं तक सुता है यार? का है? चलबे ना मछरिया मारे? बस सारे बिन मछरी मारे चल। अरे राजू, चला। पागल है का सारे? कुल्हुआ ताल में पहुँच गए, तू मर्दवा अबहीं सुतल है यार। मैं ना जाबो, तैं जो। अरे यार, चल बैकी। बैक सारे, चल अच्छा। एक काम करा ने। का? तू गैस सिलेंडर उंडर कुल लेके आवा, हम चलत हई, उहीं बनाइए, उहीं खाइए। उहीं खाइए? हाँ, ये घर आई बात कुल मेला लगाए ले, ये खाए देबे न करिए। चल ठीक हो, हम लेके आवत हई। को सोनू भैया, हई बर्तनवा गैस सिलेंडरवा लेके कहाँ जाते हैं? जात हई ताले मछरी मारे। गैस सिलेंडरवा के मछरिया मरबा? अरे सारे झिंगना थरिया लेके गयल हो, वो मछरी मारत होई, हम जाती गैस सिलेंडर और बर्तन लेके, वही मछरी मारब, बनाइब, खाब, तब घरे आइब। हमहू चली? तू का करे चलबे? अरे यार, हमहू मछरिया मार के खाए का आई। तो कुछ ले चलबे? का ले? हम तो भैया थरिया बर्तन कुल ले आई, जौन नहीं हो तो लेके आवा। चला ठीक बा। ये सोनू भैया है, रुका, हमहू चलत ही। अरे सारे चलते काहे, चिल्लात का है? अरे सारे टीवी ले कहाँ जात है? तो मर्दवा मछरिया मारे के बाद जब मछरिया बने लगी, बैठ के देखी आई। बस साले चूतिया, जो प्याज मसाला है तो मसाला प्याज ना ले, सारे टीवी लेके जात हैं। जा ठीक बा, लेके आवत है। तो सरवा झिंगना हम्मे बीचों बीच ताले में बोलाए ले, कत्तो देखात है ना हो। झिंगना है रे, रे। ए झिंगना। ए, है, ए। ए, ये बाटी आवा। अरे सरवा वह बा। का रे सारे इतने दूरे चला आए मछरी मारे रे? मर्दवा 3 किलो पाई गए। 3 किलो? हाँ। तब हम का करी? चला प्याज व्याज काटा। प्याज व्याज अबहीं जुगनुआ लेके आवत, हम प्याज लाए ना रहे। ऊख मिला लिया का ही में? वही मिल गया हमके, चलते रहे तब चल। चला ठीक हो, काटा। अब कहाँ जाते भैया? पियजिया लाए? हाँ, है, पियजिया लेके आ रही। चल, हमने पियजिया काट के तलिया, झिंगना मछरी लेके आवत हो। हे यार, देखा दरुआ और चिकनवा सथवा लाए रही। अरे सारे, आज तो मछरी खाए में मजा आई, चल। चला। जुगनुआ तो जल्दी जल्दी प्याज काट दे, हम गैस धरा के तड़का देत ही ना। को मर्दवा बहिन, दू जनी खाली मिल के प्याज काटत है। तड़का देवे जात है बे। ई के दारू लेके आए बा? जुगनुआ लेके आए ले, अब बना ली फिर पी जाई ना। एक काम करा, पहले चला भैया का पैक पी लेवल जा, बहुत थकी है ई। चल बना रे पैक, बनाओ सारी पहले। कोई तलवा में कवन सारे तीन चार मिला बैठ के सिलेंडर उलेंडर लेके पार्टी करत हैं। मोरे झिंगना नशा होई हो, मोरे बस के ना बनाई बनाई बम। अरे इन्ने सारे दारू पी के एकदम से ही गिर पड़ा है। अरे राम रे राम, एक बाल्टी मछरी। इन्हा लोग सुता है, सरऊ लग गोल हो लइया धीरे से। का रे हे सारे जुगनुआ झिंगना सारे गैस सिलेंडर उलेंडर का भरे? अरे सारे, कौनो चुरा ले ये का रे दारू पिए के चक्कर में? अरे राम हो, अब का होई? को भैया? अरे? इतना बड़ा बम लेके चलता है, कत्तो फोड़बे पूरा गउँवा उड़ जाए। अरे सारे, अपने गाँव में ना फोड़ब, दूसरे गाँव में फोड़ब। उहे गउँवा मनई ना है। अरे, हमरे गाँव थोड़ा है सर, हमें माया लागी। बड़ा हरामी है यार। हरामी का भाई सर, बम फोड़े जाती हरामी है। का रे मन का ले आए रे? बम ले आई चाचा। का रे सारे, इतना बड़ा बम जहाँ फोड़बे, आदमी घाव लग जाए कि ना? दर्द दवाई करावे कोई? अरे पैसा लगा के लेके आवत, फोड़ब ना बतियावत है। पैसा लगा के सरऊ मिठाई खरीद ले होता, सबके घरे बांट के दिवाली मना ले होता। दिवाली पटाखा खोले, मिठाई के ना होत। पटाखा सारे उजर बर जाबे, मिठाई दे दे, अपन सब जने हाथ गोड़ जोड़ के गले मिल के दीपावली मना ले जाता है। हमें का लखत है चाचा, सही कहत हैं। का रे सारे, जौन 5000 पड़कवा ला आई, एके का करी? सारे जैसे लाए है 5000 पड़ाका, वैसे वापस कर आओ। अब्बे सारे केहू घाव लग जाई, 50,000 दवाई कराइबे। हम काहे दवाई कराई? का रे साले, पटकवा ते फोड़त है, दवाइया तोर मौसा कराइए। चूतिया सारे, नहीं तो पटाखा फोड़े चला है। जो सारे मिठाई लाके सबे बांट दी। ए झिंगन। का? जो हमरे कुर्ता में पैसा हो 10,000 रुपया, जो मिठाई लेकर बाजार से तो। ठीक भैया। ए भैया। अरे? ये मिठाई लेकर आइए। इतनी मिठाई सारे? तो ही कह रहा 10,000 के ले ले। चले ये बांट दिया गउँवा में। चला मर्दवा बांटा, हम कहाँ बांटब? चल अच्छा। ए चाचा। का भैया? तू कहत रहे दिवाली मिठाई बांटे के ना, यहाँ मिठाई लेके आइए। अब बढ़िया काम तो हम लोग करा है भैया, दीपावली में पटाखे थोड़ो फोड़ जाला, मिठाई बांट के एक दूसरे से गले मिल के बढ़िया त्योहार मनाई जाला। भैया मिठाई दे चाचा के। ले चाचा। बहुत बढ़िया भैया। ए चाचा। का भैया? चलता तू ही तनकी मिठाइया बांट देता। तो ने लड़का है, जा बांट ना भैया। ना ही चाचा, तू गार्जियन है, तू चला बांटा। अब सबके यहाँ सारे लड़क पिदुल्ली हैं। मर्दवा हम का लिया चलत है, जाता बांट जावत जाता है। चला हम कपड़ा लेके चलते, तू खाली बांट दे बस। चला ठीक हो, चला। ला भैया, एक डब्बा मिठाई भौजी के दे। ले। ले भौजी मिठाई। कैसन मिठाई भैया? दिवाली हो भौजी, दिवाली खुशी मिठाई बांटत है। चला भैया, अच्छे से रहा। ए जुगनू भाई। का बेलू भैया? ला मिठाई ले ले भैया। कैसे मिठाई बांटत है भैया? अरे दिवाली खुशी मिठाई बांटत ही भैया। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। खा। लावा हेहू भौजी के एक डब्बा मिठाई दे दे। ले। ले भौजी। कौनी खुशी में भैया? दिवाली है भौजी, मिठाई खा। अच्छी तरह है दुनिया में। चला आगे बांटी। आए रहे। को बाबू, कुल मिठाई खतम होइ, खाली एक डिब्बा मिठाई और बचल हो। तो पूरा गउँवा भर बांटुत भया भैया, है एक ठे घर और बचा हो। चला दे दे, बस चली घरे। ए भौजी। का? भौजी। का? ए मिठाई ला। कथुआ भैया? अरे आज दिवाली हो, खुशी में मिठाई बांटत है, खा पिया मौज करा। ओ भगवान तोहन लोगन के बढ़ावे, बढ़ावे आगे। चला। भैया, आप सभी देशवासियन के हमरे टीम की तरफ से दिवाली की ढेर सारी शुभकामना। आप सबसे एक ठे विनम्र निवेदन हो कि पटाखा जलावत जइहें, बहुत बच बचाई जलावत जइहें, काहे जीवन बहुत कीमती हो। अपने दोस्त यार नात हित से सबसे मिठाई बांट के गले मिलत जइहें। बहुत खुशी के त्योहार हो दिवाली। आप सबके हैप्पी दिवाली। का रे सोनुआ? का हो चाचा? का रे सारे, ई कोट पैंट पहिर के टाई लगाए दुल्हा बन के तै कहाँ जात है? दुल्हा बन के? ए सारे, कोट पैंट पहिर के सजल त है। अरे चाचा, हम नौकरी पाई है। नौकरी पाइए? हाँ। तै कथम नौकरी पाइए? सुपरवाइजर है। का रे सारे, एको अक्षर पढ़े न लिखे, तै सुपरवाइजर कैसे होइए? हे चाचा, हमें बहुत लेट होत, 10 मिनट बचल हो, हमें जाए के ड्यूटी पे जाए दा हमें। कहाँ जात है रे? जाती गुल्ली डंडा खेले। का रे सारे, हाथी अस होइए, एक पैसा के लाज शरम तोरे ना हो, गुल्ली डंडा खेले से काम चली सरऊ? तो का करी बाबू? वही सोनुआ देखत है सरऊ, नौकरी पाइए, ओकरे साथे हमेशा घूमत रहे, तू बहलक बहले रहिए। पैसा देके नौकरी लेहे हैं नोन। गुर के बे सरऊ, पैसा, पैसा, पैसा देके लेहे हैं सारे, हम देत है पैसा, कितना पैसा देके नौकरी लेहे हैं सारे, हमहू पैसा देब, तै नौकरी लेके दिखाओ। 50,000 रुपया देहे रहेन। सरऊ हम 1 लाख देब, 1 लाख देब, 1 लाख देब। तुहूँ नौकरी लेके हमें दिखावा। एकरे बिना बतियावे क होई। कैसे सारे बतियावे क होई? चल के बतियाओ, नौकरी लेता है। ठीक हो, हम बतिया के आवत हई। बतियाओ सारे जाए के। चाचा, ए चाचा। का भैया सोनू? अरे चाचा, हम ड्यूटी पर से घरे पहुंचत ही, हमार मेहरुआ कहा तो झिंगन भैया आ रहन, तुम्हें पूछत रहन, हम कहे चली यहीं लागे मिल ले, का बात हो? ए भैया, तोके हम बोलवाए रहे, हमार झिंगना यहर ओहर बहलोन की ना, सारा दिन भर घूमत हो, गुल्ली डंडा खेलत हो, उहू के नौकरिया पे लगाए लेते, चार पैसा कमात। चाचा, 50,000 रुपया लागी हो। 50,000 रुपया लागी? हाँ। तनखैया कितना रही? 10,000 रुपया महीना, 5 महीना में तोहार कुल पैसा निकल जाई। बात तो तै सही कहत है। हे भैया, लाओ तोरे खतवा में तब ऑनलाइन मार देई हम 50,000। चाचा, उन्हें नगद ले लेन हो। नगद लेने? हाँ। ठीक भैया, हम व्यवस्था करत है। ये झिंगना, साइकिल लाओ, चल बाजारे 50,000 रुपया निकलवा के लाई दे, ना तो नौकरी लग जाए। ठीक बाबू। हम घर आई, पैसा लाई घर दे दे। ठीक भैया, ठीक, चला। हे भैया सोनू, ए सोनू। का हो चाचा? हे भैया, इला 50,000 रुपया, हमरे लड़का के नौकरी अब लगवाए दे। अरे चाचा, तोहरे लड़का के नौकरी लग गई, जाती कोट पैंट लाई दे देबे, नहीं बिहान से चलिए हमरे साथे ड्यूटी पे। ठीक हो भैया, चले झिंगना घरे। हे चाचा। हाँ भैया। हे कोट पैंट ले ला, अपने लड़का के कह दे बिन्हई 8 बजे ड्यूटी पहुँच जइहैं। ठीक भैया, हम ड्यूटी भेज देबो के। बाबू जात है ड्यूटी पे। खुश रहा भैया, खुश रहा, जा अच्छे ड्यूटी करे। हे भैया, तोहार कौन लड़का नौकरी पाएस है? हाँ भैया, नौकरी पाएस हमार लड़का। अपने लड़किया को इस बियाह करे बदे आ रहे। तू तो ड्यूटी पे हो भैया। चलता वहीं तहीं देख ली लड़कवा। रुका, साइकिलिया खड़ी कर दे, चलत है। चला। ए सोनू, झिंगना कहाँ बा? ड्यूटी करत बा चाचा। तनी हेन्ने उससे मिला भैया। चला मिला दे। हे झिंगन, अपने बाबू से मिल ले। अरे सारे, तो हमसे 50,000 रुपया लेके लायक हमरे लड़का से दिहाड़ी करवावत है। अरे चाचा, एकर फंड बोनस पीएफ कटी ने। पीएफ नहीं, घंटा कटी। आए है जौन है कि ऐसे तो गांव में कुल मिस्त्री लिया जाने, 400 रुपया दिहाड़ी देने। को मर्दवा, तोने कहत रहे हमार लड़का नौकरी पाएबा, ऐसे हम अपन लड़की बियाह करबा के मर्दवा नहीं तो। ला सारे, मार 50,000 रुपया दे, हमार लड़का तोर नौकरी ना करी। वो तो कंपनी में जमा होई है। कंपनी में जमा होई है सारा। चल रे, मत कर रे भैया। कहाँ जात है बाबू लोटा लेके? अरे सोनू, जात है हम जुगनुआ के यहाँ दूध आने, गवहिया आवत है, आपन चाय वाय बनवे क होई। कवन गवहिया? अरे सारे, अपने एक्के गवहिया हैं, तो कहते कौन गवहिया? कोहो मर्दवा भाई, 7-8 महीना भयल है बियाह भए, तब तक यहाँ आवत हैं? अरे तहूँ चूतिए है का? ई कुल बात बोली आए ले, अपने घरे गवहिया हैं, आवत हैं तो का दिक्कत हो? उनकर बढ़िया से खातिरदारी कही आई। तू जा लेके आवा तब हुई। हले तजू दूधवा लेता, हम जाए कुर्सी मांग लाई। हाँ, हम ना जाब। करे सारे पगले है का रे? अब आई गई है, कहिए इन्हें कुछ बड़बड़ करा, कुर्सी मांग लाई, कम से कम बैठिए तो सही। बक मर्दवा नहीं तो। पागल सारे, कौनो काम कहा सारा, बक मर्दवा कही। हे भौजी। का भैया? तनी एक लोटा दूध दे दे। तो हम दूध देला? अरे हम तोहे ना दूध देवे खातिर, भैंसी के दूध चाहिए। हमरे घर हमार गवहिया है, उनके बदे चाय बनावे के रहा। अच्छा, हमार अमरूद खाए के मन कहत है, ये अमरूद तो तोड़ लेती तब चलत है। तनी जल्दी तोड़ ले भौजी। तू तो पौते ना, उठाए दे हम। उठा देता भैया, तब तो हम तोड़ी ले। चला ला, तोड़ा जल्दी से। ऊपरा वाला तोड़ ले, ऊपरा वाला ला। कवन हो सरवा हमरे मेहररुआ के उठाए बाटे? कौन है रे? का भैया? का है, क्या उठा रहा है? हे भैया, अमरूद तोड़ दे रहे, वो तो पावत ना रहे, उहे मुचकावे लाग रहे। हमारे दूध है ना भैया, हमार कौनो गलत मन ना रहा। तो दूध लेवे तैयार है, तोके दुआरी बैठे चाहत रहे। एके उठाए का है अमरूद तोड़वा रे? अरे, मारत का है यार? काहे न मारी? एक हमारी इज्जत खराब करे, मारम तोके। अरे भैया, अमरूद तो तोड़, हम कुछ कहा थोड़ो है। भाग, भाग, दो दूध नहीं, भाग, भाग। और तू नानी, तोरे पास बुद्धि ना रहा, ये घरे में हमारी इज्जत डुबावत हूँ। तोहरे एक पैसा के शर्म ना लगल, एक पैसा के शर्म ना, भाग रे, भाग। बाबूजी, गोड़ रखत है। खुश रहा भैया, खुश रहा। और ठीक ठाक है? हाँ बाबूजी, कुल ठीक बा। बैठा। ए सोनुआ। का बाबू? दुधवा लाए? दुधवा ना मिलल। काहे दुधवा ना मिलल? आओ बताओ दी, आवा। का बरे? मर्दवा भेजे रहा जुगनुआ के यहाँ दूध लेवे बदे, सारा दुधवा ना दे, चपले चपले मारे से। चपले चपले मारे से? और का? काहे बदे? ओकर मेहररुआ अमरूद तोड़े जात रहा है, छोट पड़त रहा है, अमरूद पावत ना रहा है। हमके भौजी हम उठाए देते, अमरूद तोड़ ले, सरवा उठाए हमें देख ले तो मारे थे। अरे सारे तोके कहे जो दूध ला, त जाके ओकर मेहरारू उठावत है, मारी ना का करी? जो सारे कत्तो दूध लेके आओ, सारे जौन है कि वहीं आके बाहरे बैठा है, का बोले हम पियाई खियाई? कहाँ से लाई अब दूध? कत्ता से लाओ सारे, हमें चाय बनवे को। गुरु मत सारे, जो कत्ता से लेके आओ सारे, बिना दूध ले आए मत घरे, न मार के सारे बने बने तोहार बबरी उखाड़ी लेब आज। ले बाबू, चाय पी ले। ला भैया, गवैया के दे। बड़ी बढ़िया चाय बनवा है बाबूजी। अरे भैंसी का अबका दूधे के चाय हो बाबू। घंटा भैंसी का अबका दूधे के चाय हो। करे सारे तब का पानी ना वाला हो। मर्दवा गाँव में कत्तो भैंसी के दूध मिलबे ना करल, कानी कुतिवा यूं घूमत रहा वही दुहिल हो। करे सारे पहली दाईं रिश्तेदार घरे आए और सरौला कानी कुतिवा दूध तू पियावत है। इतना तू मन बालू हो गया, तुम्हें भैंसी के दूध ना मिला सारे कत्तो। निकल सारे घर से निकल, बस सारे नहीं तो। सारा जवन है कुकुर के दूध लायक दूध के सारा चाय पिवाई दे ना बात के।